अरे बनवारी भइया, निहुरि के पाए लागी। कहाँ तैं चल दिहे है भइया, सूंघत सूंघत? अरे बनवारी भइया, कुछ बोलचाभर सुनेन तो देखेन, हम कहेन, सोचेन देखेन, हम कहेन का बात है, चली देखी। देख सुखवा, तोसे तो कुछ छिपा है नाई। देख, बियाहे से पहिले हम ऊपर वाले से प्रार्थना करत रहेन कि हे भगवान, हम्मै सही बीवी दिहो। अब वतना हम्मै भगवान सही बीवी दइ दिहिन कि वह हर बात में सही रहत हिन और हम गलत। और किस्मत तो तैं हमार जनते है कि भगवान मोटकी कलमिया से लिखे हैं, कुछ समझे में नाई आवत है। हाथी बैठ के जाइत है तो कुत्ता काट लेत है, और सोना छुई दियू तो माटी होइ जाए। और यहाँ तक कि बिलार अगर हमार आगा काट दिए ना, तो उ खुदे गड्ढा में गिर जात ही। इहै कुल देख के बनवारी भइया, तोहरे लोग के वैवाहिक जिंदगी देख के हम अविवाहित रहे के फैसला लइ लिहे बाटी। अविवाहित रहे के फैसला किहो है कि कौनो पुछबे नाई करिन। हम्मै तो लागत है बनवारी भइया कि भौजी के गलती कमै रहत हुई। हम्मै पता है के पिन मारत है, नाई तो हमरेन में कब्बो अनबन नाई होत है। हर गांव में अइसन दुई चार लोग होत हैं, काने में मंतर दिए वाले। केहू के घर मा अगर सुख शांति है तो उनके जीव दुखात है। कोंच पेंच करे रहिहैं, सोचिहैं कि कैसन कोंच पेंच करी कि इनके घर में महाभारत हुए। यही के लिए तो बनवारी भइया हम सबसे पहिले पहुँचित है झगड़ा शांत करावे के। आखिर हाँ, पड़ोसी ही तो पड़ोसी के कामे आवत हैं। उ तो हम्मै पता है, अगियो वही लगावत हैं। वैसे काव काव भा है बनवारी भइया, काहे तू इतना दुखी हो? ए भइया सुखे, जेकरे परे तेही जाने, दूसर केहू का जाने। और तुहसे बताए कवन फायदा, खाली तू मजवै लेबो। अरे नाही बनवारी भइया, सबसे बड़ा हमदर्द तोहरे हमही हई। और तो और कौनो दुख परेशानी हुए तो बताओ, केहू और के बताओ, शेयर करो तो ओका बताए से उ आधा होइ जात है। उ तो हम जानित हई तैं, बिना जाने तैं जाबे नाई यहाँ से। और हमहू जो बताइब नाई तो हमरे खलबली मचा रही। तो का भय रहा भइया? दरअसल तैं तो जानत है का भय रहा, मोटका हमरे जिद करे रही। 3-4 दिन से कहत ही झिनकू के बप्पा, वॉशिंग मशीन ले आओ। हम कहेन केतने के आई? कहे लागी 15,000 के। हम कहेन कौनो फायदा नाई है वॉशिंग मशीन लाए। अरे कहे लागी नाही, कपड़ा बहुत बढ़िया धोई, उहो बिना मेहनत के। हम कहेन 15 साल पहिले तुहूँ के लाए रहेन 5 लाख खर्चा कई के, जब तू नाई धोए पौती तब उ धोए पाई 15,000 वाला? तब्बे तो मार भा है। बड़की नानी ना बनाओ, तब कुछ नाई भवा रहा। कहीं हाँ तो कौनो बात नाई है, ना लावे क हो तो ना लाओ। बतिया तोहरो गलत नाई है, तुहूँ हद तक सहिए कहत हो। तब मने कैसे भय, काव भय, कैसे मुँहा उहाँ फूट फाटि गा है, भरता बनि गा है। इहे कुल कहि के हम चला गएन चौराहे पे। हुआँ पूरा चौराहा 8-10 दाईं घूमेन, चाय पानी पिएन, लंतरानी हाँकेन। संझा होइगा, हम कहेन अब चली घरे। अब चौराहे पर से लौटेन तो हम कहेन मोटकी हमार रिसियान बा, लाओ कुछ लई लेई, ओका करती मिठाई उठाई। अब वहाँ से भइया मिठाई उठाई लइके खुशी के मारे झलुआ झुलावत लइके आवत रहेन। जैसे घरे पहुँचन तैसे मोटका के पारा गरम। ई काहे बनवारी भइया, तू तो मिठाई उठाई लिहे रहे हो। उनका तो देख के और खुश होइ जाए के रहा। उहै मिठाई तो काल होइ गए, मिठाई ना लिहे होई तो बहनो चली जाते। मिठाई कवन काल होइ गए यार, हम नाई समझ पाइत हई। अच्छे अच्छे नाई समझ पइहैं भइया बिना बताए।